हे भगवान, एक लड़का के बियाह करे के रहा, तो गएन एक दुइ जगही, तो ताल तोक नाई बैठा। कौनो करिया ही, तो कौनो तिरबंगही ही, और लड़का कहेन देखे, लड़का नाई देखी, ओका नाई पसंद आवत ही। एक जन से कहेन बेचारू से, तो ना जाने कहाँ रह गया। मैंने दिखाने कहीं ना कि आवो। अरे अब कहो का बताई? काका? हाँ बच्चा, हाँ। तब एक ठो देखे लड़किया हम। कहाँ देख्यो? अरे हमरे जान पहचान में हई। हाँ। अब तोहरो लड़का के शादी तय होइ जाई। अरे हम बहुत परेशान, दुई रोटी ठिकाना होइ जात ना भैया। तो अब टेंशन लेके बात खतम करो। हाँ। अब बनाइत है तब वो खात है, नहीं वो बनावत है तो हम खाइत है। उ तो बतिया सही है, लेकिन अब पतोहिया आई जी तो तोहरन का थोड़ी ना बनावे के रही। चलो दिखाई लाई। अरे देखो भैया, आजकल केहू के पतोह केहू के होत नाहीं। हाँ। लेकिन ओकर हमें नाहीं भूख है। लड़कवा के हथवा लाल पीला होइ जाए। वही हम चाहित है, कहूँ अगर बताओ तो चल के कराई दे। तब काका बताई तो है, चलो दिखाई लाई। है कहाँ, दूरे तो ना है? ना है, ज्यादा दूर ना है। हाँ। तब जहिया कहो तहिया चली, नहीं आज कहो चली, नहीं काल कहो, जहिया तुका टाइम हुए भैया। ना तो सुबेरे तैयार रहो। सुबेरे? हाँ। तब ठीक है, जाओ, तुम्हें थोड़े गेहूं बोए के रहा। ठीक है काका। तो बोई ली। ठीक है। हाँ, चलो भैया। का बताई हाल। अरे भैया, भैया, आए ना आए, हम नहाए धोए के तैयार हन। अरे चलते कौनो मेर देखाई सुनाई होइ जात। हाँ, कहाँ रह गए बेचारू भैया, आए ना आए। हे भगवान। ओहो भैया, आए ना आए। काका! हाँ भैया, आए गयो? हाँ, चलो। अरे भैया, हम तहार रहिए देखी थे तबन वैसे। ना काका, तुम नहाए लागे रहे ना। अरे अब कह रहा कि सुबह चलो भाई। हाँ। तो हम कहेन कि तनी हम नहाए धोए कब बनाए भैया, दुई कौर रोटी वोटी बनाए ना है। का हाँ करी? काका, तुम नहाए लागे रहे, थोड़े लेट होइ गए। कच्चा कोहरा रोटी बनाए खाए ना है, इस कहन ना बाबू चलिए देख आई, तो कहिया कहो रहा। हाँ। अब जो लड़कवा कहिया, हाँ। वो कहिया बोए हैं तो कौन किनारा गोड़े। हाँ, हाँ, आ जा। आइ गए भैया, अरे हिलंगिया, हाँ, नहीं हिलंगिया भैया। ये का काका? ए भैया सुनो। हाँ। हमार बात, लड़का को देखे के जानते हो। हाँ। देखो, केहू से कहे वहे ना। हाँ। अब कौनो मेर दुई रोटी ठिकाना कराई देते, ओकर देखाते कम। कैसे बतवा? कम देखाता, हमें तो लागत है देखाते नहीं है। ए भैया, चुपाई मारे रहा भैया। ओहो, चुपाई मार भैया, मारा बाबा। देखे काका ना, अब हमरे आँखी में पेल उठी। अच्छा सुनो, नहीं। हाँ। सुनो, सुनो, ओकरे देखाते कम। हाँ। तो हुआँ जाए देखो, दुई जोड़ी बैसाई भगवान के रूप होत रहे। हाँ काका। ठीक, एका जनते हो कि ये लगाई दिए, वो लगाई दिए, तब बियाह शादी हुआ था। लेकिन काका गलत कियो, हमें बेइज्जत कराई देबो तू। दादा हो। कहाँ रखे के है? अच्छा, मुड़ा भाई, हमरे मुड़वा पैसा। ये हमें लागत देखाते ना है काका, तू हमसे झूठ बोला। सुनो, है बतिया हम कही तो भैया, हाँ। तनी थोड़े झूठ फूट मिला के, अगर जोड़ी बैठ जात के अकर कनमा का है, हाँ काका। तो हमार हम गंगा नहाए ली, जानते हो हम। कैसे बतुआत? अरे भैया, तू चुप, अरे, अच्छे ये सार। अरे, अच्छा, रह दे भैया रे, जाना तो हम ही झेल पाई थे। कहन खाना बनाई दियो, सुबह कुदरा लेके चला गया। अरे, धई दे कुदरा। कांपत है। धई दे यही। कहाँ रख दे? अरे, बोलो, अब रख दे हमरे। कहाँ? अरे, अरे। बहुत हरामी लड़का है सार। अच्छा भैया, हम झेली थे कौनो मेर। तू झेल लियो, तोरे 10 मिनट खातिर बैठाई देती ओकर। वही जा। अब बैठवाई दिए बेकर। हाँ, तब तो ठीक है, चली थे और का है। हुआँ हमार बेइज्जती ना कराओ काका। हाँ। अब जहाँ बढ़ाई चढ़ाई बोल। हाँ, बढ़ाई चढ़ाई। कहूँ ना आई जाई त हम तार लड़की देखे काका, जाई तो भैया बतिया सुनो हमार। ना, तू ना जाओ। अब भाग सारे नहीं का हमें पकड़ लिए थे। देखो काका, का ना ले चलो ना, सब बेइज्जत कराई दी हम। अरे, अरे, सारे उठ यहाँ से, उठ। आंधर कोढ़ी सारे। अब देखो काका, हम घरे चला जाब। अब का छोड़ के आए इनके शादी तय करावे खातिर। हम जाई तो कपड़ा नवा ओहो। पहिन के हम चल पे आई। जे भाग सारे। ओहो। काका जल्दी से बैठ लो, हम तो कहीं तो भाग। अरे भैया, वो पीछे, पीछे चला आई। चलो, चला जाए। चलो। चलो। चलो भैया, नहीं बे, कहू आई बे, दौड़ते जाना तो कर। हाँ, काका सही कह रहे हैं। अरे सारे गिर पड़ा जाई रे। रुक जाओ भैया, ई नाहीं मानी। बहुत हरामी है सार। नाहीं मानी भैया। ई नाहीं मानी। सर, कहूँ मोटरसाइकिल गिरा ना। बस आ। रुक जा, रुक जा, रुक जा। रुक जाओ भैया, रुक जाओ भैया। रुक भैया, चाहिए थोड़ा लड़की देखे आज। 40-50 जगह देखे हम सुनियन। नाहीं, नहीं के कोक तुका पसंद किहिन। हाँ, तो भाग। अरे, हम यहाँ देनिया सार हमरे ऊपर चढ़ा जाता है। भैया, जानो, बताएन पहले, बताएन पहले। अच्छा, सुनो, आराम से। ओ हेलंगिया, हाँ ना हेलंगिया, भैया इसे जाए कोई करी भैया। काका देखो, हम बेइज्जत ना होइ पाई बात। अरे अब हम का हम चलबे, हम कुछ नहीं भा। अच्छा, इसलिए कहाँ हेलंगिया, सारे बैठा हेलंगिया आओ भैया। का बतावत है तू? अब का बताई, तो बैठो, चलो, और कल हुआ का हुड़दंग ही ना कियो भैया। काका, हम बेइज्जत भएन तो हम मरबे करब इन्हें सार का। ज्यादा हरामीपना के तो बैठो काका। भैया। इन्हें ना ले चलो। अरे सार, तू ना रहे तो सदिया तहार कैसे तय हुई? बैठो, बैठो। अरे अब हम तो बैठबे, हम तोहार बाप का तो। ओहो। चलो भैया। चली? चलो। नहीं, चलो भैया। और तू परेशान हो का, हमार मिठाई धरे हो? ते नाहीं जान पाए बेटउआ। कवन चीज? चिरगनी देखे आवत है। अच्छा। हाँ, और देख मेहमानवा आवत है कि नाहीं? अरे आवत है। देख ले टाइम उठ के। हाँ, हाँ, आवत है, आवत है, आवत है, आवत है। हाँ, तब ठीक है, आवे दे। आइ गयो भैया? हाँ, आइ गए भैया, आइ गए। बैठो, बैठो। भैया, आइ गए, तोहार मेहरुआ देखे आइ गए रे भैया। बैठो बाबा, बैठो। अरे, वही यहाँ कहाँ घर में जात हो भागा। कुर्सिया बैठो भैया। अरे, ऊपरा नाहीं कुर्सिया पे, ये आयो हमार कहे नाम कि तू अइबो जैसे हमार। हाँ, बैठो। बैठो, कुर्सिया बैठो। हाँ। कुर्सिया लगा। रहो। ये तू बैठा रहो, तू बैठा रहो आराम से। काका, तुम बैठो, बैठो। अरे, बैठो, ये बैठो। अरे, हम बैठी तो तू परेशान हो, बैठी। बैठो काका, बैठो। कुछ खाए वाए ना रखा है? भैया, यार मेहरारू देखे। मेहररुआ कहाँ है? जल्दी दिखाओ। कुछ। अरे, जल्दी दिखाओ। अच्छा, नफीस पनिया पियाओ। पिया भैया, कहाँ है? ओ, ऐसे छूट ले लियो बाबा, लियो, उठाओ। हेलो, पनिया पी लो, हेलो। उठाओ, उठाओ। Hello, hello, hello. लाओ, ये अरे, वो हेलंगिया ना, ये हेलंगिया है भैया, ये हाथ। हेलंगिया, हेलंगिया। पियो, पियो। का बोलत? या, चुपाई मारे रहत हो तू जानियो। चुपाई तो मारे। ओ, हेलंगिया ना, हेलंगिया। अच्छा। चुपाई मारे रहत हो, ये सब है। लड़का तो हमें लागत है कुछ संपाता भैया। देखात है। हाँ, आन्हर है। हाँ, सही कहा। हैं? हाँ। अरे काका, अब अपने सकिया तो लड़कवा आन्हर है और बिटिया वो हमार ना करो। हाँ, सही है। तो ये जोड़िया सही है कि ना? सही है, सही है, सही है। हाँ, बहनिया के अपने कहो तैयार हुए। हाँ। बहनिया कहाँ है? ठीक बा भैया। बलवाई था काका। मंगरू काका। हाँ। अरे लड़की के बुलाओ। ठीक है, बुलाई थे, बुलाई। हाँ। चल बिटिया। चलो बहनी। बहुत गजब बना है। अरे तू तो जानते हो घरानी, बड़ा बिलगात तो और, तू और कहीं से चुपाई मार रहा हो। क्या बहनी, बहनी? अनिहर हो गया। अरे हाँ, तो बिलगाते खूबे नहीं रे। पापा, पाए लगी। खुश रहो बच्चा, खुश रहो। कहाँ रहे हो? हाँ, बहुत मिला लियो। या तुही तो लेके जाबो, तुही मिलेबो, चाहे हम मिले तो या कई बात है भैया। ठीक। और भैया कहो हाल चाल? बढ़िया है, बढ़िया। अच्छा, अच्छा। और सब बुआ बैठाई गए? हाँ, सब हो गए। अच्छा, अच्छा। या तो भैया से हम कहे रहे हैं, तो कहें चलो लड़की ही दिखाई दी। अच्छा, अच्छा। हाँ। तो वह बिटिया वो देख लियो। अरे ठीक। अरे तू देखबो कि हम देखित ना है। चाहे तू देखो रे, ओकर दादा हुआ है, ओका नाई देखे खाए। अच्छा। यादे बैठी, चाहे हम देखे थे, चाहे तू देखो। वो ना हुए भैया, ही नहीं, हमरे बगलिया बैठी। अच्छा। ओ, हम होई भैया, अपना का कहिया, फिर हो जाई। ये के बताओ कौन में लागत है जल्दी? अरे तो चुपाई मारे फिर सट हो जाई। तो भैया तनी मुँह दिखाती हो। बलाई लेके आवे। अरे अब का करबो जब अटका रहा जियरा का है। खाना ना नहीं बनाया? अरे खाना बनाया ना। काहे पेटवे धोए हो? यही से नाहीं हुआ था तार कहूँ, चल ले पना तोरे। देखो भैया, कहीं वीडियो सही है। अब भैया, दिखाओ जब मुँह उड़ाओ जा। देख लो। जल्दी देखो, जल्दी। अरे दादा, बहुत नीक ही। अरे नीक ही चाहे बोल बोल के कुल देख लियो भैया। हम कहीं नहीं बोलो। बोलवाओ, बोलवाओ। अरे अच्छा, ठीक है। इंग्लिश में बोली तो हम ना आए, हम ना, अच्छा, ठीक है, कोनो बात नहीं, बोले। और बच्चा ठीक ठाक ही हो? तो ठीक है पप्पा। बहनी पढ़े वढ़े हो कुछ? हाँ, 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 पप्पा, हम पढ़े हैं। खाना बना लेती? हाँ, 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 खा लेते पप्पा। ये कौन में बोला थी? अरे चुप है, मारे तुम ही कहाँ एकदम बड़ा जात हो, चुप रहो। मैं बतवाई इतना है कि तू ही बतवाबा पहले। हम हो बतवाई ले, और का हाल है? अरे वो हेलंगिया ना ही हेलंगिया, हमरे बगलिया बैठी बतवाई ले दियो। अच्छा बतवाओ। तो कहे भैया, बैठो इधर। तो बताई हम। हम बतवाई थन जोरे। अरे ओहो, चुपाई मारे बैठा रहे ना, यहू सब ठोक जाई। कुंवारे रह जाबो जिंदगी भर। सुनो भैया, ई का हो रही तो आती बिटिया बा भैया। अरे काका, तहार लड़कवे कौन बरा जात है? चलो ठीक है, कौनो बात ना है, कौनो में तो हथवा पीला करवही परी। दोनों वैसे है। जौन में बैठा था कि बैठाई दियो। ठीक। काका अपने सखिया भर लड़ा। हाँ, लड़ लियो चाहे जौन होइ जाई। अब ऐसे ही बैठो तू। अरे बैठ, अब काहे ना, तनी सुहराई दे हाथ गोड़ तनी भर। बहुत लबलबी है सार। मैं देखे भी नहीं हो। हाँ, नीक ही। हमहू देख ली तनी भर। अरे अब चुपाई मारो ने फिर चली जाई को तो बिलगाता है, खूब देख ली। देखा काहे ना? अच्छा, सारे हमें पकड़े थे। अरे जो बाबू आए रे सथवा वही हुआ है। अच्छा, तब वो कहाँ है? अरे अब का बता, जनावे आए हम तो मेरा बिलगात है। नहीं, क्यों ना जान पाई? हाँ, तो चुपाई में हम जितना कितना करा करो, बैठा रहा करो। ठीक। बेटो बप्पा बतवाई ली। बतवाओ, जल्दी बतवाओ। तब और भैया, कहाँ? हाँ, और सब बढ़िया। और खेत वेत बैठाए हो? हाँ, बैठ गए रहा, काट वाट गए, और गन्ना उन्ना कट गए? हाँ, पर्ची आवा है, तो भैया से कहन ना कि चल तो दिखाई लो, तो बिटिया तो आए रहे, उन्हों खर्चा हुआ था। तो बिटिया को देखे हो, पसंद ही हम है? देखे पसंद ही, लड़का ने पसंद है तो हम पसंद करे। क्यों रे? हम देखे ना। लड़का वाला पसंद ना, अरे पसंद किए लड़का। लड़कवा पसंद कर लिया और का? लड़कवा पसंद किया। बप्पा पसंद से करी। हम पसंद करें, पसंद करें। ठीक है, पसंद कर ली। तब मने दहेजवा जो काव कहा था? बुलेट ले, बुलेट। चुपाई मारो तो कब हवाई जहाज मंगवाई था भाई, कौन मेरे होई जाए दियो, बतवाई दो, बतवाई पहले। गश्त कह दो, बतवाई के एकदम। अच्छा, बतवा, बतवा। तू सब कितना बोलो। तो भैया सुनो, मांग जांच कुछ है ना है। अच्छा। कुछ दिहो ना। अच्छा, अच्छा। जौन कुछ हमें सब है, ठीक है, बुलेटवा मांगत है, वही दे दियो का। ठीक। और सुनो, एसी दे दियो, कूलर दे दियो, फ्रिज दे दियो, और हम कुछ मांगी ना है हम तुमसे। तो तुमसे कुछ मांगी था, हमरे कुल है। अच्छा, मतलब कुल है लेकिन मांगत ना है। कुछ नहीं मांगी थे हम। अच्छा। एसी, कूलर, फ्रिज, बुलेट, ये सब दे दियो। ठीक। और जब तिलकी आई, तो तिलकी हम 2-4-10 लाख दे दियो, हम कुछ मांगित ना है, हम दहेज नहीं मांगित है हम। ठीक है। समझो कि नहीं समझो? और उतने मध्यम कोनो नु काई दियो भैया। अरे अब ना टेंशन लियो, नुबुक जाई कोनो। हाँ, हम कुछ मांगित ना है लेकिन। लेकिन हम सोचे ना कि एक सलवा गड़िया दे देते जो नौके मॉडल वाली करी। ना, ये बुलेटवा जो हम कुछ मांगित ना है भैया। अच्छा, अच्छा। दहेज जो कुछ मांगित ना है, खाली एसी। बुलेटवा वो है तो जो किरकिरैया चलत ही। सुनो, नाही जो बुलेटवा तो 2.5 लाख का आवत है। अच्छा, 2.5 लाख का? हम कुछ मांगित ना है हम। अच्छा, अच्छा। बुलेट मांगित है, कूलर मांगित है, फ्रिज मांगित है, एसी मांगित है, और 4-5-10 लाख दहेज मांगित है, और कुछ मांगित ना है भैया हम। अच्छा, अच्छा। हम आज तक मांगे ना है। और सब कुछ है। कुछ नहीं मांगत है का? हाँ। चलो, हमारी एक बिटिया रही, कोनो में परान छूटे। परान छूटे? अरे, अब कोनो में निबुक जाए। परान छूटे? अरे, अब वो है कोनो में निबुक अरे, निबुक जाए काका। सुनो, कुछ मांगे वांगे है ना हम। हाँ काका, सही ना मांगे, अपने को है, सुनो, का मांगबो? ले जाओ, ले जाओ, बतवाई लो, बताई दो, मेरे खेत बारी इतना है, हाँ, तू ही हो अगुआ। तू चिंटू। भाई बताए हो, जाओ। ठीक है, ओकर टेंशन। हाँ, जाओ, जाओ, बतवा लो, जाओ। तू यहाँ आओ। हाँ, काका, वैसे चलो तुम। और तू कुछ बोला ना। ये बताओ, कहा थे है कि जो है, मतलब, हमरे कुल है, कुछ नहीं मांगी है, और ऊपर से मांगो। काका, लड़का बहुत पढ़ा लिखा है। अच्छा। बम्बई में भी फ्लैट लिया है। हाँ। तब? बहुत करता काजी, बहुत रुपया कमात है। सही कहा थी बच्चा। हाँ। ठीक है, हमार तो इतना फिर हमरे जिंदगी में निकर जा ओकर सदिया, हो जाता है तो हो जाई। अरे काका, ओकर टेंशन ना ली। तो कहा थे कि कुछ ना मांगे तो 2.5-10 लाख रुपया तक मांगे। अरे काका, अब उतना ना करबो, लड़का है। हाँ। ठीक है, बैठो, देखो। कुछ बतवाई गए जानो। बतवाई भैया। हाँ बाबा। बताओ भैया। अरे हो, हम बतवाई थे। अच्छा, तू बतवा, बतवा। तब ये हम कहत रहेन, चलो ठीक है। सब मंजूर किहा गए? हाँ, ले चलो, ले चलो, ले चलो। अरे, वही दो भैया, ले चलो, उसठ हो जाई, कई चक्कर बताई हम। सही बैठा है। तबीयत खराब है का? अरे भैया, तन कहे भैया, ना रे, नहीं भैया, बताइन। अच्छा। तब कन चली कराई दी, कोनो में होई जाए। ना, ना, काको परेशान नहीं है ना। हाँ। हाँ, तो हम बताएं। अच्छा, अच्छा, तो कहला कि हमें थोड़ा रिश्तेदारी का मामला है। तब कन चलो ठीक है, तो पक्का समझी? हाँ, पक्का है, हम कुछ मांगित ना है लेकिन। हाँ, ठीक है। तो पूछी तो बताओ ना, दहेज वहेज हम मांगित है। हाँ। अब अम्मा बाकी होई ना भैया, हाँ। हम कमजोर ना हैं तनको। बिल्कुल। हाँ? ना काका, ओका बताएन कि कितना कमात है लड़का। हाँ, बताई दियो ना भाई। हाँ, बताएन बढ़िया से। चलो ठीक है, कोनो बात नहीं, ठीक है, दिखाते तो ना। ठीक है काका, तब अब ठीक है, हम चलित है। हाँ। हाँ भैया रे। हाँ। अब चलो, फिर दिखात है नहीं। तब चलो। अरे वाला कर ले, हम चलो, घर में बैठ गवा है, अब ज्यादा हुड़दंगई ना मचावो। ना भैया, इस लठिया से ना मार बैठा हम। अरे, काहे का? नहीं, अरे, थोड़े कैसे लड़को समझाई दिए। अच्छा भैया, अच्छा। जाना तो बातें बढ़ के चली, हैं? हाँ, हाँ, तो यार आजकल के लड़कवन का देखत हो वैसे। हमें जाना तो हम जब उठाई तो सोटा ना। अच्छा, अच्छा। तो गवा में कांपत है थर, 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 थर। नहीं, नहीं, सही कहा थे का। हाँ, बहुत बिजोड़ आदमी है ना भाई, देख लियो। हमरे एक ठो लड़का बेहल्ला ससुरो के जाने कैसे आज वही खड़ा है। जब लड़का बड़ा से डटबे नाहीं किहो, बोलबे नाहीं किहो, तो मुड़ा मुतबे करी। का करी, ऊपर वाले दुइ ठो कौनो मेर दई दिहिन, तो सोचा रहनी अट्ठू निपटाई अब लई देते। चलो, केतना टाइम तक बर्दाश्त करबू? जब बियाहवा होई जाई दो कि पहले चली। उठो, बातचीत हुई तब। चलो, जात हो तब। चलो। बस आ गए भैया। लड़की, ले जा बिटिया को, ले जा। चल बहन। पैसा वैसा ना दिए। पैसा तो बहुत मांगे थे, तू काहे परेशान हो? सारे 150 अब्बे हमसे ले लिए। अब आओ। चलो। जात हो? हाँ भैया। कहाँ जात हो? कहाँ जाई? चलो। गोड़ वोड़ धई लियो अपने। गोड़वा दे हो भैया ना, यही लगी है का। हाँ, धई लियो, धई लियो। जा, जा, भैया। ये सारे कहाँ? ले हाथ में। जावा जा, जावा जा। ओहो, हिलंगिया है। चलो भैया। यस, हंसा हो ना यार। ना? हंसा नहीं जाता है। लागत है लड़कवा आन्हर है, देखात ओखात नाय है। सही कहा तो। तो बिटिया हुआ अब हमार कैसी है, वैसे ही। सही। बोलो, कौनो मेर जान प्राण छूटे, निबुक जाए। और पैसवा तो ना कहीं नहीं, तो वो जोन पच्छू वाला खेतवा है, जा दिया कहूँ 2 बिस्सा, धई दे गिरो। ठीक है, पप्पा, तब जाई था। हाँ, ठीक, ठीक। पप्पा के खेतवा में तैयार नहीं हुआ था। आय? तो ये तो ना है। तब का हुई बच्चा अब? तब फोनवा लगाओ। फोनवा लगाई उनके लगा? हाँ, लगाओ। पैसा वो नहीं रहा। हाँ, भाई। हेलो। हाँ भैया। कहा थे कि बहुत बढ़िया लेके चला जाते बिटिया बाप। अरे बिना बिहावे का? अरे आओ, अब कौनो मेरी में होई जाई। अरे चलो ठीक है भैया, आइत हम आए। ठीक है, आइत है। कौनो मेर बोझ खत्म हो, मोड़े के जाई। हाँ। भैया जय सिया राम। आई गयो। और गेल ले आ कुर्सिया बैठे दे। ले आ बेटउआ, बैठो। काव कहा थे? काका। बैठो, बैठो। काव कहा थे पहले, कहो बताओ, सब समझ ली तब बताइए। हम लड़कों को लेके आए ना है। काका बैठो, सही। बैठो। हम हमारे लड़कों को लेके आए ना है, का बात है बताओ? हैं? आपन घर द्वार तोहार हमार अक्के है। बतिया सही। कहा त रहनी हाँ? कि 2 बिस्सा ऐसे कहना बेच दे रोडवा किनारवा वाला। तो बिकान ना है खेतवा। हाँ। तो खड़े नहीं होत है लिए के यहाँ। तो कहा त रहन कि अब ऐसे लिहा जाते बिटियावा के यहाँ। हाँ, तो सुनो बात हमार। ई घरा हमार हुए, उ घरा तोहार हुए। हाँ। तो देखाई सुनाई हो गेले कि भागे तो ना कौनो। ना। फिर? ना, ना, बिल्कुल ना। तो हमही तुही चाहित है, तो हमही तुही आपसे बातचीत कर लियन है। हाँ। भेज दो इसे, लिहा जब गौने के राही तुहू ऐसे हो। तो वो है तो हमहू कहत रहे। हैं? हाँ। ठीक, तो तो बिटिया को बुलाई? अब बुलाओ, बैठाओ, ले जाइए। बेटउआ आ जा, बिटिया को बुलाई लाओ। लाओ भैया। काहे का देर हो? चलो, चलो भैया, बैठो जल्दी, देर होत है। मास्टर, स्टार्ट करो। ए बचवा। लाओ बच्चा, तू एक और देउ खाई सुबह से। मने खा नहीं पावा तो। आ? मने खा नहीं पावा तो। हाय दादा, यही दिन खातिर तू का हम लेके आए, बनाए खाए नहीं पाई थे। तब और का? अब बना, अब बना, हे भगवान, अब बना। यही खातिर तू का हम लेके आए ना। जब देखो, जब 24 घंटा खाना में मांगे रहे। आय हो। अबहीं 8 रोज भई ना है, अब आपन कला तू देखावे लागियो। अहो, अरे, अब ज्यादा बोल दी तो कहूँ मारे ना बैठो तू हम्मे। तो का करी, तो आशीर्वाद उतारी? नहीं, नहीं, क्यों? रुको मास्टर हो, मारियो मिटाई दियो तू हम्मे। मारियो मिटाई दियो। हेलो, अरे कहाँ हो भैया? चलाओ तो हमरे घर, हमें मारियो तू फंसाई दियो। कहाँ हो? आओ हमरे घरा, आओ, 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 आज हम बताई। आओ जो आज मास्टर का तब हम बताई। ओ भौजी। का भैया? तार बुढ़ऊ कहाँ है? गए हुए हैं खेते में, मरे थे ये नहीं जरा। अच्छा। आई गयो भैया, आई गयो। हाँ, काका। हियाँ आओ, हियाँ आओ, हियाँ आओ। यही से लगवैया। अब या तू का हमार बुराई कर अरे, रहा है, हाँ? देखो भैया। रहे दो भौजी, काहे सनकी? अरे, जब से देखो भैया, इसे हम देखो और खाना मांगन। हाँ, काका। कहती बनाई खाई लियो। आज तो कह बहुत नीक खियाए। बताओ हाल। तो देख मारी बहुत। अरे काका, तब का कहे, तहार लड़कवा जौन में रहा, वही में देख के कह अरे दिया। वो सुबह ना जाने कहाँ चला गवा भाई, ना आवा। और हमके दुइ कौर खाना दे दियो हमें। और ये कुछ हमसे नाहीं कहीं जाने ना है। हम ब्याह शादी कराए के हमें दियो फंसा है। हम नाही काका, ये हमें रह गए रहा। हमें लागत तो ये दहेजवा खूब दिहित है कि कौनो मेरे घर से छूट जाए। अरे अब्बा कुछ कहा तो उठ के मारे लागी हमें। मरिहे अब्बा, कैसे? हाँ, अब्बा कुछ कहा तो उठ के मारे लागी। इनहू सब आ जाते पंचायत करे, चला जाते हो कि नहीं घर से? अरे करे अब्बा उठ के तू मारे लागी। हम मरिहे तो इनके हाँ, अब्बा देखो। लेके जाब घेरावता है। अब्बा देखो, अब्बा देखो दौड़ के मारी तू देखो चाहे का भौजी, का उठ के भगाओ देखो, अब्बा दौड़ के मारी। अरे, बहुत परेशान कर दी थी। अब्बा देखो दौड़ के मारी। देखो जब। तो काहे मारत थियो? अब्बा देखो। मारी ने बापड़ा हाथ से बनाए खा लिया, हम नहीं बनाए। अब्बा देखो उठ के मारी। अब्बा देखो उठ के मारी। मैं लागत कंटाई नहीं काका। अरे अब का फंसाई दियो। अब आओ चलो बताइए नहीं है। यही बात पहली। हाँ? चलो हम बताई थे। भैया, हाँ। बता का कौनो में रिश्ता छुड़वाई देते हो, हम छुट्टी पाई जाई हम। हाथ जोड़ी काका, एका कुल ना कहा। भैया, कौनो मेरे का तोड़ो तो बिहाव हमार, हम मार ना पतोह सही पाई हम। हाथ जोड़ी काका, एका कुल ना कहो, बस। हम जाई थे घरे, अब तू सोचो समझो। अरे भैया, पहुँचते इतना मार दीस की, का बताइए, अब छुटाई गए ना हम। ये झपट के इतना पर थे कि बानर कूद पड़ी ऊपर आ। बातचीत के कोई छुट सोचो समझो, हम जाए घर। ए, सुन ले भैया। अरे बाप, अब तो फंसियन अब। अब फंसियन। नीक बेकार लड़िका रहा, उहो आन्हर रहा तो कौनो मेरे बाझ गई रहा, और पतोह मिल गए वो तो और। चलो ठीक है, अब कौनो में कटिए बम हो जाई तो घर द्वार छोड़ के अब लिए घर द्वार दोनों जने।